बा का हमरे बलम बउरहवा के। अरे सबके बलम पिए भांग अउ गाजा, सबके बलम पिए भांग अउ गाजा। अरे हमरे बलम खाए भरता अउ भात, हमरे बलम बउरहवा के। केहू देखले बा का, केहू देखले बा का हमरे बलम बउरहवा के। अरे भौजी, काहे उदास हिउ? बनवारी भैया कहूँ चला गए का? सुखे भैया, सबेरमा हमसे कहिन चलो हम आइत है, हम आधा खेत काटि भएन, आए नाई, पता नाई कहाँ चला गए। तब घरही से नाई आए होइहैं, तान के सोवत होइहैं, राजा क हरवाह केथकै परवाह। तू हइये हइउ, कौनो मेर करबे करबू, कवन चिंतावन है? घरहू गए रहेन, नाई है भैया। हम्मे तो लागत है तब कहूँ पी के परा होइहैं। लेकिन वही तो कसम खात है कि दारू हम कब्बो लौते नाई हन। लावत नाई है ये भौजी, हमार कुल पी जात हैं। अच्छा, यह बात है, तब्बे तो कसम किरिया कुल खात रहे। एक नंबर का नशियड़ी है भौजी, हमरे लोग जितना पीत है उतना वह सूंघत है। हमार तो करम फूट गए ददई। इहै बतिया वहू कहत हैं भौजी। हम्मे वही मिल गए, करम फाटि गा हमार, वही काहे झंखत हैं। इहै बतिया वहू कहत हैं ये भौजाई। जब से हमार बियाह भा है, तब से ई इंसान हमें सुख से पानी नाई पिए दिहिस है। इहै बतिया वहू कहत हैं ये भौजाई। यनके जब हमसे बियाह भय, तो ये कहिन कि तुहें हम रानी घत राखब। अरे भौजाई, एक नंबर का झूठा है ई। गटई भरे पानी में हलिके बोले तब्बो न विश्वास करो। ये झूठ नाई बोलिन रहा, हमही नाई समझ पाएन रहा। यनका एक बियाह और भय रहा, ओकर नाव रानी रहा। वहू कहिए हमरही घत दुर्गत किहे रहत रहे, कुल काम ऊ करत रही और बैठ के खात रहे। ये छोड़ छाड़ के चली गयन है, ओकर नीक निकल गई है भैया। तोहरा भौजी मतिया मारी रही, जिंदगी बर्बाद करे के बहुत तरीका रहा, तू यन्है चुन लिहू। जहरवे बोलत है एकदम से। हम कहेन लाओ चुनाव लड़ जाई, तो कहत है तुम्हें हमही से लड़े से नाई फुर्सत, काउ चुनाव लड़बू। वनही से कहि दियक चाहत रहा, वनही लड़ी जाए। कहेन रहा तो कहत है हम तुही से नाई जीत पाई थे तो काउ चुनाव जीतब। भगवान कसम बताई थ भौजी, वनके नसिया नसिया मा आयब भरा है। आई गयो, कहाँ धसा रहे हो? अरे झिनकुक अम्मा, एक जने नेता आए रहे, तो उनकर चुनाव चिन्ह रहा बाल्टी, देखावत रहे कि देखो बाल्टी ऐसे होत है। हम कहेन हमरे घरा एक मिली ही, एक एक बाल्टी बाटिन है, यह पायन है। कहो तो चुनाव चिन्ह जूता नाई रहा। हे झिनकुक बप्पा, बड़ा बढ़िया किहो, जाई हमहू लई आई तो, एक ठू तू लई आ, एक ठू हम लई आई, दुई बाल्टी होई जाई। अरे वह गरीबन का दियत हैं। मने हम गरीब नाई हई का? तुहई दियख के उ गरीब मनहिक नाई राजी होई। हम कहि दियब कि हमरे घर मा खाए के नाई है। ओकरे यकीन नाई होई कि ई बिना खावा दिए हुए। तू हम्मे मोटकी कहे कोशिश करत हौ। कोशिश काव भौजी, कहि दिहिन, अब काव बचा है? यार, झूठा में नाराज ना हुओ, तुहई दियख के उ गरीब मनबे नाई करी। जो तू कहबू कि हमरे घर मा खाए के नाई है, भूखन मरित है, तो ओकरे यकीन नाई परी। कहो, ढेर मोटबो नुकसान दिए होत है। और का, हमरे बम्बई वाले सेठ बहुत मोट रहे, कोमा में चला गए रहे बेचारे। तोहरे सेठ तो पैसा वाले हैं, कहूँ भी जाए सकत हैं, गए होइहैं कहूँ घूमे टहरे, छुट्टी बिताए, टाइम पास करे। जाओ मोटका, तुहैं भगवान दिमाग भले नाई दिहिन है, लेकिन शरीरिया भरपूर दिहिन है। मने कोमा में के घूमे टहरे छुट्टी बितावे जात है? कोमा एक तरह का बीमारी हुए। हाय रे मोरी मैया, हम तो जानी नाई पायन। जितना देर से ये भाव बतावत हैं, उतने देर में एक बीघा गोहूँ काटे होते ये भौजी। तुहका ज्यादा चिंता है तो तहीं काट दे। ये खा बनवारी भैया, तू तो बोलेव ना। का भय, अपने दाई ढेर होई गए, तू तो बोलेव ना। सुखे भैया का कुछ कहेव भर ना। अबहीं तू कुछ जानत नाई हिउ, एकरे बारे में जान पइबू ना तो कहबू और बोलो। जवन कुछ ऐब है तोहरही मा है, यनके मा काव है? तू अबहीं जनतई नाई हिउ, यतना बड़ा ऐब है। पिछले सलिया चना बोवत रहेन तो कहत है भूज के बोओ ये बनवारी भैया। हम कहेन ऊ काहे? तो कहत है जब खाए लायक होई तो भूजे के नाई परी। ऊ हमार आइडिया नाई रहा, यनही का आइडिया रहा ये भौजी। मने चना भूज के बोते हो तो यक्को जामत? यनही का आइडिया रहा ये भौजी, यनके काम तनी जल्दी मा रहत है ना। काव खड़ा होइके ताकत हौ, गोहुआ काटो मर्दवा। सुखे, हमें राय का नाई, हमें पैसा के जरूरत है। दे पाओ तो दियो, नहीं तो खसक लियो यहाँ से। मूड खराबे होत है हमार। तुहैं यार राह बताओ तो घर तक निपकाओ। हमरे पैसा नाई है ये भैया, चलित है अपने राही। वही में भलइये है ये भैया, अब वैसी कहाँ ये भैया? अरे यार, हमार मन, हम चाहे जैसी जाई, तहर काहे करिया फाटे? अब दिन ना काटो, चलो गोहूँ काटो। अरे महारानी, ई बाल्टिया। बाल्टिया तुहे खवाई नाई, एक ठो बाल्टी पाइ गए तब से उहे ताकत हो। अरे यार, तुम्हारा जबान तो बहुत तेज चलता है, अगर हाथ भी उतना तेज चलता तो अब तक पूरा गेहूं कट जाता। यही पे देहिया जरत है। सही बात बोलता हूँ तो ऐसे मिर्ची लगती है तुम्हें। अच्छा, चट से जाओ और पट से एक ठो पार्ले बिस्कुट लिहे आओ, प्यास बड़ी जोर लाग है। घरा पार्ले बिस्कुट रहा तौ लाए नाई पायू? बिस्कुट टाड़े पे धरा रहा, हम उतारी नाई पाइन कि उतार लेई। तो एक बार जबनिया से ट्राई कइ लिहे होतिउ। फिर तू जहर बोलेउ। मैं सही बात बोलता हूँ तो कलेजा फटता है तुम्हारा। तुहसे लंबी तो तहार जबनिये है। तुहैं वही से ट्राई कइ लेक चाही। ढेर ना बोलो, नहीं बात बिगड़ जाई। बनाई कहाँ है? तू ऐसे नाई मनबो। बिल्कुल नहीं मानेंगे। अरे अरे झिनकू क अम्मा, बहाय के ना मारियो, जाइत है लइ आइत है। दातन के भूत बातन से नाई मानत है। हम भूत कम, तू भूतनी ज्यादा लागत हुई है झिनकू क अम्मा। फिर तू जहरवई बोलेउ। मैं सही बात बोलता हूँ, चाहे गटई कट जाए मेरा। वीडियो कैसा लगा? अच्छा लगा हो तो कमेंट में जरूर बताएं और वीडियो को लाइक शेयर करना मत भूलें। फिर मिलेंगे आप सबसे अगली वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय।